रही हैं? ये का पूछत ही हो? लागत है हमें पूछत ही, किसका पक्ष रही हैं? ये हमरो बहिनी ठेठ बोलत बे नहीं घत। आप ही को पूछ रहे हैं पोइटी जी, किस क्लास तक पढ़ी हैं? बड़ी गोल तक। बड़ी गोल तक? छोटी गोल पढ़ के पास हो गए रहन, तो बड़ी गोल पढ़ के पास भएन। हम नहीं समझे, ये कोई बहुत बड़ी डिग्री है? अरे दादा, कक्षा यक्का कही जात है, ऊ हो। ये क्या ऊ हो? ये रुक जा, भुलाइ गए रहन, कक्षा एक का मानो, नाहीं, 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 ऊ छोटी गोल का कही जात है नर्सरी, और तोके बड़ी गोल का कही जात है एलकेजी, ओकरे बाद मा यूकेजी, तब दुई हो, भुलाइ गए लागत है। अरे दीदी, आप नहीं रहती हैं तो बहुत सूना लगता है। होशियार को डोना टाइम हो साथियों। लगता है अभी पोइटी जी की शादी नहीं हुई है। अभी नहीं हुई है, हेरा जा रहा है। अरे अभी हेर जात है। सिलाई उलाई तो आता ही होगा। हाँ, हम भी कपड़ा सी लेती था। अच्छा, अच्छा। हाँ, ये सोचत ही हम ही भर बोल पाई था, हमार बहिनियो बोलत ही जैसे बोलत ही वही भाषा में। गाना वाना भी अच्छा गा लेती हैं पोइटी जी? गाना तो बहुत नीक गाती हूँ। ये वो जौन बढ़िया बढ़िया सोहर गाय दिया है, और जब बासी खाए जात है दुल्हवे खात है तो गारी बड़ा बढ़िया बढ़िया जानती बा, लावा भुजा वाला गाना जानती बा, सिल पोहे वाला, माड़ो डारे वाला। हम कुल मेर गाना गा लेती हूँ। बड़ी हियारी है हमरे पुहिटी के। मैं ऐसन फील हुआ था ना रे दीदी कि जान परत है कि हम क्यों लड़की देखा है, पूछत है कुल हम बताई था। नहीं, नहीं, कभी मिली नहीं हूँ, कभी देखी नहीं हूँ, तब मैं ऐसा सवाल कर रही हूँ, और नहीं कोई बात है। पुहिटी जी बड़ी गोरी हैं। आप भी तो बड़ी गोरहर हैं। हमें तो स्कूलिया का कुल कविता अबहीं आता है। अच्छा, आप जब पढ़ती थी उस समय का कविता आपको अभी भी याद है, पोयम? हाँ, हाँ, हमको कुल होश है। सब पाठ वाला होसाते हूँ ना, तो सबको सुनाते हूँ। हो तो होसाते हुए सुनाऊं? सुना दीजिए, सुना दीजिए। हुआ सबेरा चिड़िया बोलिस, सब बच्चों ने आँखें खोलिस। अच्छे बच्चे दतुइन करते, दतुइन कई के कुल्ला करते, कुल्ला कई के मुँह का धोते, मुँह का धोई के रोज नहाते, रोज नहाई के खाना खाते, खाना खाई के पढ़े जाते। अरे, अरे, पेट दर्द करने लगेगा हंसते हंसते। बहुत अच्छा, बहुत अच्छा पोयम था। क्यों हमार बहिनिया सुनाए लाइगा? कही तो नाई, बड़ी होशियारी बाय। ए ज्योति, अरे कहूँ बियाह बतौती हमरे पुहिटी का। दीदी, किसको बता दें, कोई बचा भी तो नहीं है हमारे जानकारी का। अरे कहूँ रिलेशन वसेशन का मनई। रिलेशन में तो कोई नहीं बचा, सबकी शादी हो गई है। हम इनकी बहन का शादी करा दें, गंवार जैसी दिख रही हैं। बेटी जी, हॉलीवुड या बॉलीवुड का कोई गाना सुना दीजिए, अच्छा सा सॉन्ग। ई का हो, का बोली हमार बहिनिया के जना ना जानी पावे। अरे दीदी, मेरा कहने का मतलब है कोई चाहे नया गाना चाहे पुराना गाना सुना दें, या तो कोई पॉप सॉन्ग सुना दें। अरे बप्पा, ई पाप वाप के सॉन्ग ना सुनो। पाप वाप का गाना हम नाई जानित। हो तो पुण्य का सुनाई दी। दीदी कह रही है पाप का तो आप कह रही हैं पुण्य का। बहुत दिनों बाद हंसने को मिला वाकई में। ये तो ज्योति, तू कहूँ बउरही तो नाई जान के हंसत हो हमरे दोनों बहिनियन का। नहीं दीदी, अरे हम क्यों दोनों लोगों को पागल समझेंगे? ये कैसे सोच ली आप? ये तो ना हंसे दीदी, अगर आपको बुरा लग रहा हो। नहीं हो ज्योति, ऐसन कोनो बात नहीं है भली भाई। चार दिन का चांदनी है, फिर अनिहरी राती है। मनई का जन्म पाही दादा, हंस लियो, हम हंस करती नहीं बोलब। लेकिन तो हम पाप वाप करे वाला गाना नहीं सुनाई पाए, पुण्य वाला चाहे सुनाई दी। चलिए पुण्य वाला ही सुना दीजिए। आए हो मेरी जिंदगी में तुम पुअरा पुअरा बन के, हमरे दिल में यूं ही रहे हो तू प्यारा प्यारा बन के। आए हो मेरी जिंदगी में तुम पुअरा पुअरा बन के। वाकई में बहुत अच्छा था, बहुत अच्छा था। ए बड़का, अरे कहाँ है यू? अरे दहिया ये जमाई कि नाई हो? अबहीं नाई जमाए है मम्मी, आज का करे जमाई दी, खट्टा होइ जाए जब बिहान अभी है प्रोग्रामवा। हमार कहे का मतलब है होसवाई था भुलायो ना, सझवक जोरन छोड़ दियो और ढेर जोरन वोरन ना छोड़े ना, दहिया खट्टा होइ जाई। अरे मम्मी, सझो का नाई छोड़ब, रतिया में जब सूते लागब तब। आखिर खट्टा जाई, कौन फायदा है जब बिहान खाए खाए। हाँ, लेकिन भुलायो ना। नाई भुलाब मम्मी। सुनो, पिसान उसान चाली डारे के रहा, बैठी आयु, आखिर तीन तीन जनी आयु, अपन बतवा बतवा पिसान उसान चाल लेती आ जाए, यानी चूरा सूरा फटक डरती हूँ। अरे मम्मी, आप चिंता ना करो, प्रोग्राम है तो हमरे लोग का भला चिंता नहीं है। तू बड़ी खराब ही हो, का प्रोग्राम प्रोग्राम करे हो भली भाई, एक मनई खाली खवाई बाय। ये तो बुढ़िया हमरे दीदी से कौन मेर बोला थी देखो। ए सुनो हो, जात है पंडित जी का जनावे, कई जने क जनाई दी? ये भला भर रतिया के सूतत का कह रहन खाली एक पंडित खवाई बाय, नहीं सुने रहे हो, उहे तनु लोग से कही था। तोहरे जौन बड़की पतवा है, प्रोग्राम प्रोग्राम रटे ही जान पड़ता है, कितना बड़ा फंक्शन हम करे वाला है, एक मनई खवाई। एक मनई खवाओ करा तो का करे हमें बुलाई लिहू। का कहा थी हो बड़को, तनी जोरे बोलो। बाप रे बाप। ये कही तो पापा का बता दिया, जक्का जने का नेवते खा कहीं नहीं। ये नास भे बहिर बाटू, कौन मेर पतुआ बाटू, सौदा कही तो एक मनई नेवते खाए, एक मनई नेवते खाए, तू कुल गड़बड़ाई देबू। उन्हू से कहने एक मनई नेवते खाए, वो जानी गए, 20 दाई न कहो नहीं तो अगड़म बगड़म हो जाए कुछ। ए दीदी हे, बड़ी हरामी नहीं ससुइया, अब तो बनाई दी दीदी अन्ना है। चुप रहो रे बउरहिया, बनाए बनाए ना। ए जने का कहना हुआ, हुआ सहे तोहरे बताओ। ये खूब होश है, कहू है एक पंडित खाली नेवत लियो। हाँ, होश है भला भे। हम तो जानी भुलाई गो बतिया बाती माँ। जागिर का पप्पा जानत हो, जब जाए पंडित का नेवता है, तो यस कहो, कह दियो एक मनई का नेवता है, बिहान सराधी है हमरे, लास्ट दिन हुआ सराधी का है। तो ई नाई कहबो कि एक मनई खाली नेवती थे, एक मनई का नेवता है हमरे घरे, तो देख लियो तीन चार जने और पीछे चला आई हैं। नेवतो एक जने का चला आवे चार जने। हाँ ठीक है, जैसे कहे हो तैसे कहबे, नाई भुलाबे। अरे अब तोहरे लोग बैठे बैठे ऐसे का, जा एक जनी लइया थोड़े चाउर बीन डारो, एक जनी चूरा फटक डारो, एक जनी पिसान चाल ले, तैयारी करे रहो ना। ये तो जानी परत है बारात है, एक मनई खाए खाए। एक मनई, एक मनई नाई हुए। जानी था हमरे गाँव के मनई के बहुत खराब आदत है, एक जने नेवतो तो चार चार जने उनके घर के चला आवेला खाए। ठीक है मम्मी जी, आप टेंशन मत लीजिए, हम लोग कर ले रहे हैं। हाँ, हाँ, ऐसा कहे चाहे जैसे कहा थी। दीदी हमार कहा थी तब ना ढेर आपके समझ में आवत है। बच्ची चुप, चुप, चुप। का भय हो बहिनी, तुहे का भय हो? कुछ नहीं, हम भा जावा जा, हमरे लोग कइ लेब। हे, आओ चलो करे देवन का, कइ लिहे कुल। ये तो चलो। आओ भाग जाओ, कइ लिहे, पतोहिए बौरही नाई ही। तो हम कहाँ कही थे बौरही ही? यार तो वहीं सब है एक ओर से। दीदी, गड़रिया पित्त मारी मारी रहन बहुत है, रिस लाग रहा तोहरे बूढ़ा के ऊपर आज। भाई बतिया आराम से नहीं कह पाउती, ये उनका आदत ऐसे है। अरे उनका आदत ऐसा है। बाऊ, चलो सब कइ लो हाली हाली। हाँ दीदी सही कह रही है, चलिए।